अरे मोरी माई रे माई, सोई गया, सबियर होइगा। एक तो आज हमरे खाना बनावे के ताई कहेन पलाकी ले आए, पलाकिये बजरिया से नाई लाए। जाई देखी तो मोटकी वोटकी काम होए जाई। अबहीं कुहिरा परवा वतरा देखात नाई, जाई पलाकी लेहे आई दलिया म बनावे भरे के ताई। जाई वही मोटकी के बोई रही अलहौली, वही के मा से लेहे आई दू चार मूठा पलाकी के दाल बनावे के ताई भवानी के जाए। यही दिन मा उहे पलाकी के दाल नीक लागत। बढ़िया झूर झूर बनाई लिए, उर्द उर्द मिलाई के बढ़िया सड़फड़ाई के खाए ठंडी मा, मजा आइ जात है। अब हे बहिनी दीदी, पलाकी के दलिया बहुत फायदा करत है, खून बढ़ावत है, कहत हैं सब। ए भवानी की जाए, अगर वही मोटकी के मा पलाकी उखाड़ लिहे, वही के मुरई रही सागे लायक, मुरैया उखाड़ लायन। लेकिन यही साइत कौनो चीज की दिक्कत ही नाई ना, यही साइत मनई खेते में बैगनो तैयार बाटे, और पलाकी तैयार बा, मुरई तैयार बाटे, गोभी तैयार बा। आ निकरे के चाही, अनियरा है निकरी जाए, चाही जेकरे खेते मा से झपाटी लावे, बनावे, खाए आपन। पैसा खर्चा करे कौनो जरूरत ही नाई बा। पतोहिया, ए पतोहिया। का है सासू अम्मा? अरे निकरबू बहर, वहीं घर है सासू अम्मा, सासू अम्मा रटी है। का सासू अम्मा? अरे पतोहिया, ये कहन कलिया बाजार के कह रहन पलाकी नाई लाए रहे। अगर वही मोटकी के कोइरा परा बाटे ढेर सारा ही निगन, पलकियो ले आए, मुरइयो ले आए, ले ले जा पतोहिया, पलाकी के दाल साग पहिता बनाओ, और मुरई के साग बनाओ। अब बढ़िया यही ठंडी में सड़फड़ाई के खावा जाए। और कहा थी पलकिया वलकिया ठंडिया में खाए तो बहुत खून बढ़ावत है। हाँ, तो ले ले जा दुल्हनिया बनाई डारो। ए, नहीं तो इनका बुढ़िया कमार पलाकी का लाला परा बाटे। बहुत नीक लागत इनका पलाकी के दाल सड़फड़ाई के खाए। हमका तो कंचो नहीं नीक लागत पलाकी सलाकी के दालिया, वही मनी हरियर हरियर देखात है। चला कौनो बात नहीं, चल थई पलाकी के दाल मुरई साग इनके सबकी ताई बनाई दिए भाई। हम तो हमार खावा ना खाई जाए भाई, पलाकी सलाकी के दाल हमरे माई खिया ना बनत बनत। बढ़िया स्पेशल दाल अरहरी के बनत है, झूरे झूर। लावा सासू अम्मा लेके जाई बनाई थी। हे पतोहिया, और जानी पतोहिया, आ पलकिया ऐसे काटी वाटी ना हंसिया ला, नहीं तो का हंसुआ वाला बोखड़ाई लागी। आ पलकिया बढ़िया से धोई लियो, तो के ऐसे सोझे ऐसे, ऐसे गुरमिचाई के ऐसे नोच नोच वही डारी दिहु भदेलिया में, आ चुरी जाई खूब बढ़िया के। आ जब खूब बढ़िया से चुरे ना, तो करछुल लेके खूब बढ़िया घोंइट दिहु। आ जब घोंइट दिए ना दुलहिन, तो पलकिया हेराए जाई, उहे दलिया उर्दा देखाए, तबे खाए बढ़िया सड़फड़ाए सड़फड़ाए खाए सटर सटर बढ़िया मजा आवत है पलकिया के दलिया सक पहितवा। आ जाने दुलहिनिया, आ हींग डारी दिहु, आ वही खटाई डब्बा में धरे है अलमरिया में। चार पाँच ठो खटाई डार दियो, हींग डार दियो, और धनिया के पाती कतर के डार दियो जब पाकि जाए। अरे तो कहा था, का कहा था दुल्हनिया, आज एकदम हमार, एकदम आज हमार सड़फड़ सड़फड़ खाए मजा आ जाए। आ दाल भात, और गिर के भात चुराई ले पतोहिया। आ दलिया में जाइए ऐसे गबर के सटर सटर खाई। आ देखिए तोहरा सब देख लिया जा, आ हमरे बूढ़ा का देखा, आ बूढ़ा आ गया है एकदम, आ कहत है सब पैसा का दाल खाए पे खून बढ़ात है। इनका बूढ़न सब का जानी कौन खून ऊन बढ़ावे के जरूरत बाटे है, नहीं तो। आ खून बढ़ावे वाला चीज खाई तो हमरे सब खाई, अनार वनार खाई, बढ़िया ताकत वाला चीज अनार खावा जाए, काजू बादाम खावा जाए, छुहारा गरी खावा जाए, मुनक्का खावा जाए, आ खून बढ़ावा जाए, आ मोटावा जाए, बढ़िया मजबूत हो जावा जाए। हाँ, नहीं तो इनका बुढ़ंचा का जानी कौन भीड़ परी बा खून बढ़ावे का। पलाकी खाए के खून बढ़ावे जाती हैं। ये हमरे बुढ़ंचा जवानी है। कहीं पलाकी एक दलिया बनाई दिया घोंइट के बढ़िया, गिल गिल दाल बनाई, गिल गिल भात चुराई दियो। और वही दलिया में गाबड़ के भातवा और सटर सटर लीन लिया भाई। आ हमार तो मना ही बीची गवन के बताउते में बहिनी दीदी का बताउबे करी हम, वस्किंची खाबो करी सक पाता, लेकिन जब नियर हमार बूढ़ा बताई दीन, हमार तो मन एकदम बिचिक गया। अरे मोरी माई रे माई, वकलाई आवे लागी हमरे। लइके जाई, एक पलकी एक दलिया बनाए बनाए दिए, आ नहीं तो कहूँ बूढ़ंची बिगड़ जाई है, तो जान लिया हमारा भात दराई रही है। आ एक तो हमें पलाकी सलाकी के दाल नीक नहीं लागत, कंची खाए हुआ लिए, तो बूढ़ंचा जवन नियर बताई दीन कि हमारा मन ही बिचिक गवा। अब चली पहले एक दाल वाल बनाए के धाई दिए, तो लागे देखी हाँ काव खाबे काव बनाई अपनी टाइम। अब आई दीदी नहीं आलू देखा दिया एक घर में, अने एक बैगन देखा बा घर में। अच्छा बहिनी दीदी, अरे एक टमाटर घर में देखा बा, कम से कम चटनी पीस के खाई लिए हम। अरे मैं पलकी दलिया से बढ़िया तो हमें टमाटर के चटनी ही मजा आ जा खाए में, ये ठंडिया में। अब बढ़िया गरम गरम भात बनाई लिए और टमाटर के चटनी पीस लिए और बढ़िया वही में करू का तेल डाल लिए, नमक डाल लिए और बढ़िया मिलाई लिए, चाहे भाते लाई खाए चाहे रोटी लाई खाए, एकदम मजा आ जाती है यही ठंडिया में। चाहे चोखा भात खा, चाहे चोखा रोटी खा, चाहे चटनी लाई खा। और राम कहा थियन बहिनी दीदी, ऐसा है तो ये गोभी है, ये मटर है, ये कई हरी सब्जी चली बा, हरी सब्जी गिरी बा बाजार, बाजार में। अब बाजार में के कहे, राम कहा थियन बहिनी दीदी, ऐसा है कोहिरा बहुत तेज पर ठंडियो बहुत रहा है। हाँ, तो जेकरे पैसा वैसा ना रहे, तो झोरा ले लिए, एक ठी बहिरिया जाए पन्नी में अनिहारन के उठ के, कोहिरा मोही। अच्छा, ई जेकरे में से गोभी तूर लिए, टमाटर तूर लिए, भाटा तूर लिए, बैगन तूर लिए, धनिया उखाड़ लिए, और बढ़िया लेके चला आवे, टनमन टनमन घरे पहुँचे। आ चूल्हा जलाई लिए, बढ़िया बैठ के बनाई लिए, आराम से तापा करे, बनावा करे। अब करे बाद मजे से खाए दाबी के। हाँ, कौन है के देखत बा, केकरे माँ से लावत हिन, केकरे माँ से नाई लावत हिन। आज बाजार में गिरा बाटे, बाजार से सब लावत है, केहू पूछे कि तोहरे नाई बोए है, कहाँ पाया है, तो कहिए बाजार से मंगाए ना हो का? हाँ, यहाँ के का कोई पाए? हाँ का? बहुत मनई के ऐसे ऐसे चल जात है सालन। पैसा नाई रहत है। हाँ, तो कहूँ घासी बहरिया नीन। आओ, बनी दीदी जानियो। अब पहिले तो मनई घासी जात रहे, तो झौली लेके जाए, खैंची लइके जाए। आ अब का जौन घासी के जाथिन, केहू बोरिया लइके चला जाए तो केहू हे धोतिया लइके चला जाथिन घासी का। हाँ, तो वही बोरिया में चाहे जौन उखाड़ उखाड़ धइली, केहू देखत बाटे। आ धोती लइके गई, आ झौली वौली रहत रहा, ओमे देखात रहा, मनई धइ लियत रहा, तो मनई डर के मारा केहू छूते नहीं रहा। आ अब का मेहरारू हैं, राम देखाती हैं। भैया या भौजी, आ उहे बरख के धोतिया लइके बहरिया जइहें, आ ऐसे बिछाए जइहें धोतिया। आ ओकरे बाद देखिन, जेकरे में बढ़िया सरसों तैयार बा, बढ़िया मोट मोट पिया देखिन। अरे का कहत यहाँ? अरे हबर हबर नोच के लइ जाए के धोती पधारी, आ ऊपर से चार ठोर घास ही धइ दिहिन, आ लइके चली आवत यहाँ। ये हमारे गाँव में बहुत जनी ऐसे कराथिन, बहुत जनी कराथिन। अब भैंस राखे के लिए चार चार ठोर राखी हैं। अब बरसीन एक्को ना बोइहैं। अब वह दूसरे खेती उखाड़ उखाड़ लाई भैंसी खवाए देइहैं। अब भैंसिया के नाई, राम ध्यान कहती हैं। गन्ना काटे चली गई नी अगर मेहरारू हमारे गाँव के। अउ गन्ना गिरी गवा बाय, अब बढ़िया पुआड़ा निकरा बाय। अब गन्ना में हाली नी उहे पुआड़ा पुआड़ा काट काट फटाफट बटुअल लेइहैं बीच में हाली की। अउ जे बादी में जाए, राम देखाती हैं, उहे बड़ा बड़ा गन्ना, जौने में गिहड़ नाई, उहे बटुआरे, काटे, छुअले, बान्हे, ढुआवे। आ ये में गति होई जात है। अउ जे के नाई के बहिनी देखियो, गई नी जरा सा लेके हालत चली गई नी बीचे में, अउ पुआड़े पुआड़ा, पुआड़े पुआड़ा काट के भरोसे बान्ही नी एक बोझा लेके भागी नी हुआँ से। लंपट खाई नी, जे के खेत या पहुँचे ही नाई रहत। अब बोले तो बोले के बोले। अगर केहू कहबो की कि ऐसा नाई करे के चाही, अरे राम देखाती हैं बहिनी दीदी, जौन चाहे टाई चाहे टिलिया थी ने कोई मेहरारू जवनिया है, जैसे जान परत कि यहाँ के बाबा कोई गवा है। ओ देखा हम वैसे नहीं है। आई कहाँ बुढ़न जब कहीं कि चला सक पैसा दाल बनावा, मुरई साग बनावा, और चमकुअर के खाई आई, आई अब आई लाइन के ना जान पाला किया के यही रह के बतलाती रह जान भवानी जाए फूंका पड़े। भागा, अब ना बतला बही जात है, दलिया वलिया चुराई ना, हमार बूढ़ा भाई आई है कौन वार से तो फिर जान लिया हमार भदरा उतार देंगे। हाँ, नहीं तो। आई बतला लिहन तो बतला लिहन, भगवान की जाए फूंका का पड़े, हाँ, नहीं। अब भाई हम मिनटो काम सिकंडो कह के वारी करी थी कि अब भाई फट से वारी से कोई तक दाल डारे, वारी साग काटन, वारी दाल उतारे, वारी साग छौंकन, वारी चाउर डारे, वारी चाउर उतारन, वारी फट से। आ ठंडे के मौसम बा बहिनी दीदी, ऐसा है कि हमार कहिए मन का तो रोजे हुए पूरी छान लिए, और चाहे चटनी से पूरी खा लिए, चाहे सब्जी से खा लिए, एकदम मजे मजा रहा था। आ यही गर्मी में पूरी उड़ी पराठा पूरी खाए में मजा रहा था। आ गर्मी में नहीं पूरी खा लिए तो पेट झरे लागत है, पेट झरे लागत, गैस बनाए दिया था। भात तो बनी गवा। अब बूढ़ा कहे रहीन गिल के चुरई उरई खाई के, अब हम खूब गिल के चुरई डारे हैं। अब ला भात उतार के धइ दिए, दाल डार दिए चुरई। भात तो चुरई के धइ दिए हैं, और दाली वाला भतियली चढ़ाई दिए हैं, और दाली डारी दिए हैं। अब पलाकी लावा ऐसे हमारे बूढ़ा कातरिन काटी वाटी ना, ऐसे नोच वोच के डारी दिहू। तो धोए के धरे पानी वानी गरी गवा, ला नोच के ही भतियली में भर दिए और ढाँक दिए, चुरई लगाई दिए। अब दाल तो डारी देहन, पलाकी वलाकी यही भरी देहन। अब दाली चुरती जात है। आई बिच्चा पैता वक पैता के दाली हमका अच्छी नाहीं लागत। आ मुरई चुरई का साग हमें नीक लागे। ए, नहीं तो। यही साइड बढ़िया हरी हरी सब्जी चली बाटे। बैगन रहाय, गोभी रहाय, मटर रहाय, या का कुल के सब्जी नीक लागत। ई पलाकी चलाकी के दाली हमका नाहीं नीक लागत। ते अब का करबै करी? आ दाल तो छोड़ दे है, चुरती बा, मुरई साग काटे के धरा बा, धोए के धरे है। आ कंडी लावा यही चूल्हा में भर दी। कंडा लावा चूल्हा में भर दिए, लकड़ी भरे है, और यहीं भरे, यहीं दाल चुरे। और जाई देखी तो दुअरवा केहू ना हुए, तो जाई चली जाई यहीं मोटका जीजी खेतवा में टमाटर पाक रहा, देखे रहन एक दिन गए रहन। और वही टमाटर जाई तूरी लाई, और बढ़िया धनिया उखाड़ लेवे, और नुआ ना, और मिर्चा, और लहसुन, और हरी धनिया सब पीस डारब। और ओकरे बाद टमाटर तूर के ला रहा, फाँकी फाँकी काट डारब, और तब के प्याज काट लियब। अब बस करैया में तेलवा डारी के तड़कवा लगाई के, अब बस उहे टमाटरवा वही में डारी दिया भाई, नमक डारी दिया, तेल रहे, नमक रहे, बढ़िया चटनी बनाउब चटपटेदार, और चटनी और भात खाए लिया भाई। आई बुढ़ंचा खाइए चक पाई तक, फक पाई तक डारी है, हमका वैसे नहीं नीक लगा चक पाई तक, फक पाई तक डारी। जाई के विदेशवा भुलाई गया हो, मोरे बाके सजनवा। बाके सजनवा हो, बाके सजनवा, जाई के विदेशवा भुलाई गया हो, मोरे बाके सजनवा। विदेशवा से ठंडी वाला हीटर भेजाई दिया हो, मोरे बाके सजनवा। बाके सजनवा हो, बाके सजनवा। अब वही पर के हमरे कनो ध्यान होइगा, बस खड़े खड़े गावे लागेन जा। ये कि तो मुड़वा आपन पीटी डारी, मुड़वा हमार का जानी कैसे बदली जात है। अच्छा चला ठीक बा, तब लग अबहीं दलिया चुरी नाई ना, अबहीं बरतउ बा, जाई चली जाई हम जिज्जी खेतवा में जाई टमाटर तूर लाई। आ लइके आई बढ़िया चटपटेदार चटनी बनाऊ। आ बूढ़ा तो उहे चकपैता का दाली खइहैं, मुरई का साग बढ़िया दाली सड़फड़ाई के खइहैं। आ वैसे तो हमार पेट ना भरे। आ जाई टमाटर तूरे आई, चटनी बनाई डारब बढ़िया चटपटेदार छौंकी भूज के। आ वही से लिया खाए। आ या सा घरे हमार माई दादा बियाह कइ गए हैं, राम जका था दूसरे घरे बात देखा, कहूँ आलू धरा रहे, कहूँ भाँटा धरा रहे, कहूँ बैगन धरा रहे, कहूँ पलाकी धरा रहे, कहूँ धनिया धरा रहे। आ ये कुछ आइए नाई ना। आ एक तो हमरे माई किहाँ बा, गैसवा बा, अंदर अंदर बा, अंगना में चूल्हा जलाई लिया जात है। अब फटाफट खाना बनी जात, वारी गैसवा बनत है, यारी चूल्हा पे। आ ये गैसवा ऐसा आइए नाई ना, ये चूल्हा बार लिया। खैर, ठंडिया में चूल्हा भले रहत है। आ चूल्हा हाली हाली काम कइ लिए, चूल्हा जलाई लिए, बैठे बैठे बनावा करे, तापा करे, सेका करे, और बढ़िया आँचू लागे, खाना बने। अच्छा, तो ठीक बा, जाई बड़की जीजी के मैं टमाटर तूर लाई पहिले, तब लागे साग वाग काट के छौंका भूजब। हाँ, नहीं तो हम खाइन बिना सूखे रह जाबो इसे। आ का जानी बड़की जीजी दिए छुआ खिलिए तब बुआ लाई ना। हाँ, बोलिए तो बोलिए, लेकिन हम चली जाती है, हमार बूढ़ा तो कहीं मोटका जीजी के नाम से पलाकी उखाड़ लाई, मुरई उखाड़ लाई, तो मोटका जीजी कुछ कहबे नहीं की। जात है ना, टमाटर तूर के लेके चली जाओ भाई। हाँ, नहीं तो वैसे हमारे बूढ़े बूढ़ा हुआ है, जब अपने खेत में बउबे ना करिए साग सब्जी, अब खरीदी भी ना लइए तो का करे, चोरी चमारी कराइन का परे ससुरे में आए के, हाँ, नहीं तो। अब रुकब ना 1 मिनट, अब चली जा टमाटर तूरे जरूर। हमार चटनी में जीव लाग गवा बाटे, एकदम राल चुअती बा। अरे माई रे माई, टमाटर चटनी कब बनाई, कब खाई, चटपट जिभिया करे लागी हमार। जाई पहिले बहरानी करी देखी, दुआरा केहू ना देखात हुए तो सरपट्टा चली जा पन्निया का हम हाली हाली। आओ, तूर के लेके चली आऊ। बहरा तो निकल जाए ना। हे, इसी तक केहू ना देखात बा, बहुत दूर तक का पन्निया देखाती बा, मनई ना देखात है। हमारी देखी तो जाई के। अये, हुआ रे तो एक मनई ना देखात है, केहू कहूँ देखात ही नहीं ना। ऐसा भी यार बात है, वैसे ठंडी बात है, आ कोहरा ऊपर हवा कुछ कुछ, वही से सब जने भाई वल्ला यहाँ केहू उठा नहीं ना। या सना ठीक है, या कठी ले लिए ई झाउआ। हाँ, वही झाउआ में टमाटर तूरी तूरी पक्का पक्का, तूरी तूरी पक्का पक्का, और लिए बधाए। अब एकरे बाद वहीं कहूँ होशियार कुशियार हुए, और टमाटर के ऊपर से झाउआ में वही लिए बैठाए। आओ, लेके आओ भाई आराम से मुड़े बधाई के चाली। अब बढ़िया बनाऊ चटपटेदार चटानी। आओ बढ़िया गरम गरम भात बनाए ना, और मोटी मोटी रोटी बनाए लिए भाई। अब बढ़िया तड़का लगाए के वही टमाटर के चटनिया बनाए लिए भाई ना। एकदम राम देखा था गरम के भातवा लाए, मोटके रोटिया लाए खाए के हमार एकदम मजा आ जाए। आ यहू जोन खाई लिया भाई, धइया भाई, संझा के खाई लिया भाई। अब बुढ़न जब हमरे हैं, वही तो दाली सब पैसा के सरपट्टा मार के खाई हैं। वही तो वही पसंद है, उनका वही पसंद बा, खून बढ़ावे के बा उनका भाई। बूढ़ा का हमरे खून बढ़ावे के बा, आ हमका तो स्वाद लिए के बा। खूने फूने सबसे कौनो मतलब ना, ना चाही बाढ़े खून, चाही ससुर ना बाढ़े खून, हाँ, नहीं तो। आराम से लइके चली आओ, केहू पूछबा ना करे। ये कहता भाई हम नई नई दुलहिनी हन, तो क्या पूछबा ही करे? केहू जानी ना पाए केकरे घर गई हुआ, तो के पूछे आछे हमका। हाँ, अब आज जात है ना, जो अगर हमार जो लाग गए बजारी, तब तो जान लिए कहूँ गोभी ले आऊ तूर के, कहूँ बैगन ले आऊ तूर के, तब तो जौलिक रहब ससुरारी में ठंडी में, तब लग हमारे यारी काम चली जाए। जब लग सब सोए के ना उठा रही है, तब लग चली जाब हम तूर के लेके चली आऊ। अब ऐसे हमारा बूढ़ा बूढ़ा वो है, इनका करवाई करी, हाँ, नहीं तो का करे जाबे करी तूरे। आ कुछ खरीद के लउबे नहीं करतीन, घर में कुछ देखाई नहीं परत हमें। आ खाना बनावे की जोन बूढ़ा घूमी जाइए, गाँव में चली जातीन घुमंडा मारे। आ कैसे पूछबे करी का बने का ना बने। आ ऐसे ना हमारे मालिक आए तो जाके हुआँ विदेश में बैठा है। हाँ, तो पूछबे करी कैसे पूछी। हाँ, तो हमहू अपने मन के मौजी हैं। और चाहे जाई केहू के हम टमाटर लाई तूर के, चाहे लाई बैगन तूर के, चाहे लाई गोभी तूर के, केहू रोके टोके वाला है ही नहीं ना। हाँ, नहीं तो जाई, अब यही बतलात रहा, बाबा बहुत मने उठी जाई, जाई पहले पला, लेके आई टमाटरवा, हमार वही चटनी जीव लागो, भवानी के जाए फूंका परे, हाँ, नहीं तो बच्चे उठा जाए, वह रुआ के लिए बतलाए लागे। बारे बलमा परदेसवा मा छाए, बारे बलमा परदेसवा मा छाए, उलझन मा सबेरवा हो गइला हो, उलझन मा सबेरवा। अरे राम रे राम, ई हमरे मझिलकी जीजी कहाँ का तैयारी है, झउआ वउआ लइके बहिरिया आनी है सबेरे न सबेरे। अरे मझिलकी जीजी कहाँ का जाती है सबेरे सबेरे हमारी झउआ वउआ लइके? कहाँ निकर परिया मछरी छाने जाती है जीजी? यह देखा घुघुट्टा हो गई, जैसे घर में से निकरन तैसे नटुआ के दिहिन। अब जौन काम की ताई बहिरिया नहीं है, का जानी हमार काम पूरा हुए कि आधा का अधूरा ही रह जाए। ये तो कब से हम कहत हन कि जाई झटपट लइके चली आई, केहू भेटाई ना हमें, तो आई के टुआ के दिहिन जैसे निकरन घर में से। हाँ, नहीं तो। अरे मझिलकी जीजी पूछा थई, सबेरे सबेरे झउआ वउआ लइके कहाँ बहिरिया आई परी मछरी छाने जाती है झिंगवा नदिया में? अब हरिया हुआ काहे कह के बरबराती है जीजी? हम हरिया पूछा थई, तू हरिया हुआ कह के बरबराए लागी। अरे दखिना हो, घुघुट्टा हो। अरे हम जाती हैं तो हमका जाई दिया, चाहे हम मछरी छानी और चाहे पढ़ी ना छानी। वैसे तो से कौन मतलब बाटे? सबेरे सबेरे घर में निकल से बारे में टोक दी हुआ है कि हमका। हाँ, नहीं तो हमारा काम काज नहीं पूरा हुए कि आधा अधूरे नहीं जाए। या भगवान, हमार मझिलकी जिज्जी कौने काम की ताई सबेरे सबेरे निकरी परी? और पूछे प कहती हैं कि टोकि दियो, हमारा काम पूरा होए कि आधा अधूरा रह जाए। कौन ऐसा काम आटे यही कराई निकरी हैं सबेरे सबेरे कि हम टोकि देहन काम इनके ना पूर होए, अधूरा रह जाए? अब बतउतिउ तो ना है, हमारी मुँह कइके बरबराती हैं। अरे जिज्जी, कहाँ बहिरियानी हा? ये हम पूछत ही रहन कि तू सबेरे ही झउआ लइके कहाँ निकरी हा? औ बूढ़ा तो गोरू को बछरुओ ना राखे हैं कि गोबर कंडा आने जाती है पथनौरिया के लगा परतिया पे। वही तो हम तुमसे पूछत हैं जिज्जी, तू तो बिगड़ गई हो। आ का बताई दिया तुसे? अब जाए के गाँव भरे में बंटा फोरा कई दिया वो, तुसे बताई दिया हम। अभी सारे बिंजारे निकरेन कि नहीं किया के टोकि दियो। आ एक तो हमार कामो नहीं पूरा बा, दूसरे तू पूछे लागियो। आ तू जा घुघुटा, जहाँ जाती हो, हम जहाँ जाते हैं हमका जाए दिया। अच्छा ये जिज्जी, हम तुमका जब टोकि दिए हैं, चला तू जौन करे जाती है, हम चला तोहार कराई दिया भाई काम। आधा का अधूरा एकदम रहबे न करे, हम तोहार काम पूरा कराई दिया जिज्जी। चला हम तोहरे साथे चलती हैं, चला कहाँ चलती है? आ का जानी जा, का जानी ना जा, कौन पता, अबे बताई दिए थे ना जाता। नहीं जिज्जी, अब तुम्हें हम सबेरे सबेरे टोकि दिए हैं, और तोहार काम अधूरा ना रह पाए, हम जहाँ तू चलबू हम वहीं चलबे। और केहू से ना बताओ जिज्जी, तू हमसे खाली बतावा कहाँ चलती है, हम तोहार काम पूरा करवाई देबे आज। आधा का अधूरा आज हम काम तोहार छोड़बे न करब जिज्जी, हम तोहरे साथे चलब। फुराई रखी नहीं चलबी हमारे साथ, हमार काम पूरा कराउबी। हाँ जिज्जी, आज हम तोहार काम पूरा कराउब तो कराउब। आज हम सबेरे सबेरे तुम्हें टोके हैं, तोहार काम अधूरा रहे ना, हम तोहार काम पूरा कराउब। बताई छोटकी बताई, ए बूढ़ा उहे लाइके पलाकी धई दे हैं, आ मुरई का साग धई दे हैं बनावे के ताई। आ कहिन कि उहे पलाकी का दाली बढ़िया से पैंता बनावा, आ मुरई का साग बनावा, आ बढ़िया गिल गिल भात बनाई दिया, आ बढ़िया सड़फड़ाई सड़फड़ाई खावा जाई, ठंडी के मौसम बा, आ पलाकिया खाए से खून बाढ़त है। तो जाने छोटकी, तो पलाकी सलाकी का दाली हमका नीक ना लागत छोटका। आ माई की हमरे उहे अरहरी का दाली बनत है, आ सब्जी बनत है। आ जानी रखी ना हो, आ ये घर में ना हम आलू कहूँ देखा था, ना भाटा देखा था, ना टमाटर देखा था, ना गोभी देखा था, और ना कुछ बाजार से आउबे करे हमरे। तब बूढ़ा हुआ कहिन कि दाल बना लिया, सब्जी बना लिया, तो हम औ कहत रहिन गबड़ के सटर सटर खाए लिया भाई। औ बस ई जाने छोटकी, हमार मना बिची की गवा। जैसे बूढ़ा कहिन गबाड़ी डारब धई के, तब के सटर सटर खाए लिया भाई। तैसे हमार मना बिची की गवा। अब दलिया हमार खाइन त नहीं, ई मत पुरवती बा कि खाई लिया। अब असो त खाइन ली थोड़ थार। तो जाने छोटकी, जात है ननी बड़की जिज्जी के हम टमाटर एक दिन देखे रहे पाक रहा है। तो जाई वो टमाटर तोड़ लाई, और वही का चटनी बनाऊ, और वही चटनी लाई खाबे भातवा, और मोटी रोटी बनाऊ बब्बे। दाल भात बनाई ले हैं, दाल छोड़े हैं चुरत बा। जानू छोटका, हम क्या लाला पक्के जाई जिज्जी के मैं टमाटर वाले आई चटनी टाइम। या, यही के मारा तो मझिलकी जिज्जी हमका अलगे कराई दीन। अब बूढ़ा के साथे है ना पुना। और बूढ़ा का साग पाकत तो वही नीक लागत है, इनका नीक ना लागत। हमरे सबका वही नीक लागत रहा। अब एक मारे अलगे कराई दीन हमरे सबका, अपना बूढ़ा के साथे है। और पन्नी में बहिरिया रही है, टहरे घूमे देखे रही है। और ठंडा मौसम चलता ही बा, मनई दिया तक का वल्ला ही रहा था। तब बूढ़ा का उहे सब पैंता पक पैंता नीक लागत, उनका पलाकी के दाल साल बना के दई दिया थिन। आ अपना उहे करा थिन। सबेरे उठ के चली जाई है दूसरे खेते में, तो अपन गांठ के लाई है, चुरे चुरे खाई है मजे से। हैं, आओ, मझिलका जने जौन है, उनका परदेस पठाया है कमाई का। आ हर महीना पैसा दिए थे, तब ना कहतिन मझिलकी जिज्जी की लावा बाजार से साग सब्जी मंगाई ले। आ उहे चोरी करी है, उहे चोरी करी है। अब का करी बहिनी दीदी, अब इनका टोक दे है ना, अब इनके साथ जाइन के परे हाँ कइले हम तो। चला जाई टमाटर तुराई लिए, ओकरे बाद हम इनका देखा तो हम घर में हाली जाब, भेंटाब ना इनसे। हाँ, नहीं तो। का भा देवरान, चलतिया कि नहीं हमरे साथवा? नहीं, नहीं, चला मझिलकी जिज्जी, चला, चल, हाँ, चला। हे पाक तबा जिज्जी खेताम टमाटरवा, लेकिन हमें लागत ये ठंडिया बहुत तेज बा, वही से यही टमाटरवा कुछ वैसे झौसाइन झौसाइन देखात बा पेड़वा। आ यही ठंडिया के मारा में जन पाला मारी जात बा। आ वे मारी जात हुए, इतना बहुत पाक बा, चलत है ना, इतना तू लेबे हम उदासी नहीं। अरे छोटका आवतिया हमरे पछावा, नहीं तो लौटी गई हुआ हमका अगुवाई के, जाई के जिज्जी के बताई दिया। नहीं, नहीं, मझिलकी जिज्जी, हम लौटी ना, हम तोहरे पीछावे हैं। चला, ये तुरबू की और ओते चलबू? अरे छोटकी, ये यही बीचवा में आओ, बीचवा में तूरी लिया जाए। आओ, तहू ले जाए, हमहू, आ लइके भागी चला जाए। आ तू तो जिज्जी झउआ उआ लइके आए, हवाई में लइके चली जाबू। हाँ, केथुआ में लइके जाब? अरे छोटकी, हो दिया खाती है, वाह, वाह, मेड़वा पधारा बा झउआ। आ उठा लो झउआ, तूर के भारी लिया जाए। आ लइके एक दुई तीन होई जावा जाए। हियाँ के जानत बा के आए रहा के लइके चला गवा। आ का हुआ घरे में केहू जाए जा रहा लिए, के करे घर के मनई के लइके चला गवा। आ खेतवा में धरा बा, चाहे लइके चला जाए, चाहे अपने गाँव के, चाहे दूसरे गाँव के। तूर लिहल जाए, चला तूर लिहल जाए, मोटकी जिज्जी का टमाटर तूर लिहल जाए। तूर लिया जाए, चला तूर लिया जाए, मोटका का टमाटर चला तूर लिया जाए। हे हिया तूरे, हो हुआ पक्का देखात बा, वत्ते जाए के बैठ के तूरी। या छोटकी, बड़का बड़का टमाटरवा तूरियो, आ एक झउआ तूर लिया का, आ एक तसला और तूर लिया जाए, भागी चला जाए लइके, आ बड़का बड़का तूरी लिया जाए, एक बार से ना छोटका छोटका ना तूरे छोटकी, बड़े बड़े तूरे। ठीक बा जिज्जी, हम बड़का बड़का हियर हियर तूरत हन। एक झउआ भरी गवा, ये एक कठरा और भरे, भागा जाए लइके। चोराई लिहल जाए हो, चोराई लिहल जाए, चला जिज्जी का टमाटर चोराई लिहल जाए। चोराई लिहल जाए हो, चोराई लिहल जाए। चला जिज्जी का टमाटर चोराई लिहल जाए। चोराई लिहल जाए हो, चोराई लिहल जाए। चला मोटका का टमाटर चोराई लिहल जाए। चोराई लिहल जाए हो, चोराई लिहल जाए। चला मोटका का टमाटर चोराई लिहल जाए। अरे टमाटरवा के गलकवा चटनी बनाई लिया जाए। चला मोटका का टमाटर चोराई लिया जाए। अरे टमाटर के गलका यौ चटनी बनाई लिया जाए। चला मोटका का टमाटर चोराई लिया जाए। तूरी लिया जाए, चला तूरी लिया जाए। मोटका का टमाटर चला तूरी लिया जाए। तूरी लिया जाए, चला तूरी लिया जाए। मोटका का टमाटर चला तूरी लिया जाए। अरे ये छोटकी, छोटकी रे, अरे दुजउआ होई गा, चलू भागी चला जाए, चलू भागी चला जाए। छोटकी, नहीं तो जान लिया पकड़ी जावा जाए ना, तो जीजी अपने सबका कूटी डरिहैं, एकदम कूटी डरिहैं, मुँहवा मारिहैं फूल जाए अपने सबका, चटनी चटनी रह जाए बहिनी, दतवा तूरी लइहैं मोटकी जीजी। चल भागी चला जाए छोटकी, लइके चल भागी चला जाए। रह जा तू जीजी, हे यही में जवन जवन झप्पा लागा बाटे, बड़ा बड़ा पाका बाटे, ये चटोर तू ले आई गन। तूरे तो हमरे सब आई गवा है, लेकिन ये भैया हो, भौजी हो, चाची हो, बच्ची हो, जीजी जी देखती हो। हाँ, तो मोटकी जीजी से बतायू ना कि ये नहीं ललका हो दखिना हवाई रही टमाटर तूरे, यक्को जनी बतावत ना जायू। हाँ, लेकिन ई बात बा, अगर चटनी और गलका खाए क होए, तो हमरे घरे चली आवत जाऊ, चटनी और गलका तुम्हें, अब मोटी रोटी कहबू तो मोटी रोटी खवाऊ, पातर रोटी कहबू तो पातर रोटी खियाऊ। लेकिन बतायू ना मोटका जीजी से, नहीं तो जान लिया हमरे सब पे भात दारा हो जाए, यहाँ भात दारा ही रहे। अरे ये छोटकी, छोटकी रे, अरे चलती है बहिनी, नहीं तो हम भागी जाती हैं लइके टमटरवा, आ नहीं तो अब केहू देखी ले तो कहे ये देखा इनके सबके, अरे मनई दूसरे खेत में तूरत दू चार ठा, अपने सब के झउआ तूरे हैं। चलू छोटकी, चल भागी चला जाए जल्दी से। हम तो जाती हैं भागी जा बहिनी, चाहे तू जा, चाहे यहीं दू चार ठी तूरा, चाहे 10 ठवा तूरा, हाँ नहीं तो एक तो चोराई के तूरा आया है, दूसरे निधर के तूरत यहाँ यहीं में। अब आई के फाटी पड़े जीजी तो पकड़ लिए, अब बढ़िया रंगे हाथ पकड़ लिए, और चाहे ले जाके अपने सबका चौकी अब कह रही है, और चाहे ले जाके जहलिया कह रही है, का करबे करबू छोटका, चल भागी चला जाए। आ गया जीजी, आ गया। चला, चला जीजी, हाली हाली भाग चला जाए। हाँ, भाग गया छोटकी, भाग गया जल्दी जल्दी। अरे हाली हाली भागे रहा जीजी, भागे रहा। आए रहो छोटकी, जल्दी जल्दी आए रहो। मेला के पहुँच गवा गा। अरे छोटकी, हम तो निकल गए, अबे तो खेतवा में निकली। अरे जीजी, मेला हम पहुँची है, हम निकले वाली हैं। चला अच्छा भवा कि तूर के लइके चला आवा गवा हियाँ। चला घरहू पहुँचे वाला होइ गएन, केहू उठा नाहीं ना भाई, केहू बहिरिया नाहीं ना। यह कुहिरवा परा भाई, ठंडिया के मारा सब आई बिछैना ओढ़ के परा है। अब बिछैना से निकरे के केहू मना ही नाहीं कहत बाटे, बिछैना छोड़े का ठंडी में। चला अपने सब तूर के लइके आए ना यहरी, चला घरे पहुँचे वाला है। अब पहुँच त गएन घर, लावा जल्दी एका घर में लइके हाली जाई। आ नाहीं केहू दुआरवा देखे त पूछबे करे कि कहाँ से टमाटर लावती है, इनके त बुआवे बैठावे ना टमाटर पलाकी धनिया। कहाँ से भगवान लावती हैं? अलावा हाली हर हाली आई घर में लइके भान की जाए। चला, अब झटकी लाए हैं ना कठौआ भर के टमाटर, या तो ढेर दिन तक का चला भाई घरे। आ एक ठौरे चटनी बनाऊ ना, दुई ठौरे का बनाई लिया, मान लिया। अब बूढ़ा हमार वही सब पहिते खाई है, सागे खाई है, मुरई उरई के, कहूँ मुरई का साग, कहूँ पलाकी का साग, कहूँ बथुआ का दाल, कहूँ पलाकी का दाल, यही कुल हमारे बूढ़ा का अच्छा लागा था। बढ़िया हुए, साफर साफर खात ही, पुरनिया मनई हुए। हाँ, मोटी रोटी वोटी उतना चलत ना इनसे, तो कहीं गिल गिल भात बनाई दिया, हुए सब पहिता का दाल। बढ़िया सड़फड़ाई के सटर सटर ले लिया थिन। कूचे खाते का रहत है, दादा है ये ना, ना। आ अक्सर ही टमाटर बैठाई दे रहा ना, फरा रहा बढ़िया, पाकत रहा, चली देखी खेतवा में, तुराई के ले जाई मंडी, ऐसा ही तो महंगान बा, कुछ दाम बाटे, पहुँचवाई दी मंडी, बिकाई जाए। अरे मोरी मैया रे मैया, बप्पा रे बप्पा, दैया रे दैया, यही तरह का बढ़िया है भाई, कलिया आई रहे ना, देख के गयन है, आ झोपा झोपा टमटरवा बड़ा बड़ा पाक रहा, एकदम लइहान रहा। ओ भगवान, कहाँ का चोर आए, रतिया भरे में टमटरवा हमारा सब गायब कई लई गए। हे देखत है, हे हियाँ कुल, हे एतना बड़ा बड़ा झप्पा लाग रहा, बड़ा बड़ा पाक रहा एकदम। अबहीं कलिए हम देखि के गयन संझवा के भगवनवा रमवा का कुआ पर, कहन कि बिहान तुराई के मंडी भेजाई दिया भाई। अरे मोरी माई रे माई, ई कहाँ का लुटिया मनई पहुँची गए, हमारा खेतवा लूटी लई गए। अरे अब लगता हम सुनत रहन है भैया और बहिनी की चुअर हालत है, घर में लूटी लई जात है। आराम से कहत है ना, हमरे खेतवे में लूटी लई गए, खेतवे हमार लूटी लई गए, लुटेरवे का जानी कहाँ का लुटिया आइ के फाटी परे हमरे खेतवा कुल लूटी लई गए। ए का जानी दुइ चार मिला रहे हैं, हमरे खेतवा टमटरवा तूरे आए रहे। आ एतना टमाटर तूर लई जाइए तो का करिए उछिन्नी गाड़े। हे यहू कुल मारे बड़ा बड़ा झोपा पाक रहा है, बड़ा बड़ा टमाटर फरा रहा पाक रहा। आ हे हियाँ कुली रहा, आ पूरा बिचवा बिचवा भरे में त कुली टमटरवा तूरी उठाबा। भगवान के आवा एतना टमाटर तूर लइगा। आई मतलब गाँव दियस के मनई केहू तूरा था, त दुइ चार ठो चटनी वटनी के ताईं तूर लिया था, किंची सब्जी उब्जी में डारे के ताईं। आ ये हुआरिया कुली के तूरी उठाबा टमटरवा। अब ऐसा काम चले ना, अब हम यही खेते के लगे लुकाब, लुकाए के तब पकड़ब। आ जेका पकड़ी पाएन, राम दे कहत हन, तुहरन सबसे कहत हन भैया हो, भौजी हो, चाची हो, जिज्जी हो, बच्ची, आ जेका पाई गए ना टमाटर तूरत खेते में। ये जान लिया गोड़े पकड़ के गिराउब, गोड़े पकड़ के गिराउब, आगे से लाते से मारब, पाछे से लाते से मारब, मुँहे में लाते से मारब, गाड़ी पे लाते से मारब, पेटे पे लाते से मारब, आ लाते, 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 मारत, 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 अधमराई कइके छोड़ब। चला ठीक बा, अब लखवाई करब। अरे आज का टमाटर तूर लइ गई बहिनी, आ चना बैठाए हैं, अब इहन का हमार चना उखाड़ लइ गई है, तब तो मरिए हमार, हमका उजारी देइहैं, उजारी देइहैं, तब तो हमारा जान लिया खाद पानी जोताई सब नष्ट गवा। अब हमारे थोड़ा रहाई सी हुए बैठे, अब एका तो लखवाई हमें कराइन का बाटे, आ जहाँ पकड़ी पायन, तहाँ जान लिया कि मुँहा कई लठिया डारी दिया भाई, आ तब के पिछवा कई लठिया पकड़ के गोड़वा कई खींच लिया भाई, खर, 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 खर। और जितना टमाटर खाए रही हैं हमार, जान लिया ये मुँहे से लेके हुआँ गाड़ी तक का एकदम खर, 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 खर खींचब बाँस डार के, और पूरा सब खाली हो जाए पेट। हाँ, नहीं तो। या सत्य सा मटका थोड़ा है। हाँ, नहीं तो। जब मटका खेत में चोरी कई लइ गवा, तो जान लिया वकै भगवान रिसियाई गा है, भगवान। आ यही दाल बनाई लिया ना, भात बनाई लिया ना, मोटी रोटी बनाई लिया, आ कराही धई लिया चूल्हा पे, आ झट से टमाटर काटी, पट से तेल डारी कराही में, आ चट से चटनी बनाई, आ चटर पटर चटनी चट से तैयार हुए। और संझा के गलका बनाई लिया टमाटर के। हाँ तो भैया, भाभी, और चाची, और बड़की जिज्जी, और बच्ची जे वीडियो देखत हुआ, जेकर चटनी और गलका और मोटी रोटी गरम गरम खाए के हुए, तो चला आवत जा। हम मोटकी जिज्जी खेते में से तूर लाए हैं। आ कहूँ पकड़ी हुई तब तो जान लिया चोर रहन, और तूर के लेके निकल आए, तो साहू हैं, के जानत बा कि तूर के लाए आए, के ना तूर के लाए। हाँ, नहीं तो कहूँ जिज्जी जानी है कि ललका तूर के लाई। आ चोरी चाही जे कइले तो के का के कहे? हाँ, नहीं तो। हाँ, तो तोहरे सबसे कहत है, जेका खाए खोए चला आवत जाया। अरे, या मझिला बहिनी, मझिली, का करत या बहिनी? ओए, हमार टमाटरवा तुरवावे करा, चल तू तुरवाई लिया, तू मंडी लेके जाए के बा। अरे, मोरी माई रे माई, हमारी जान बड़की जीजी आवत है का? हाय, असना हुआ पे काहे टमाटरवा हमारे नासे लाया है? लेकिन का करे ये सकई है? हम कह दियो हमार भैया लेके आ रहे, हमारे माई खेत ढेर के बैठा बाबा। हाँ, नहीं तो, कहाँ नहीं टमाटर बैठा बा? मझिली, का जीजी जी, का? अरे मोरी माई रे माई, का जानी ये मझिली तो नाई हमारे टमाटर में जाके फाटी परी यही तूरी ले आए बाटे। आ भर के धरे बा एक झउआ टमाटर। अब भाई बनाई ना है मझिली खाना, हाँ? आ काहे ना हमार वो टमाटरवा तुरवाई लेती हूँ। अरे जीजी बनाई ले हैं, दाल बनाई ले हैं, भात बनाई ले हैं, रोटी बनाई ले हैं। हे, ये हमार भैया टमाटरवा लेके आए रहे कल यहाँ संझवा के। तो हम कहन लावा यही के चटनी थोड़ी के बनाई ले जीजी। आ, का कहती नहीं हो, हमार बहुत टमाटर के चटनी खाए के मन कहत रहा। फोनवा किहन अपने माई से, कहन, "माई, टमाटरवा पाक हुए तो लाओ भैया, कह दे पहुँचाई जाए।" आई पता नहीं इनके भैया पहुँचाई के टमाटरवा की हमारे माँ के तूरी लाई ने। अब तो खेतवा में पकड़ी नहीं पाए, तो कवन पता। लेकिन हमें जहाँ तक आशा बा कि ये मझिली रही हुए और केहू केहू गवा रहा हुए, लेकिन अब पकड़ नहीं पाए तो का कहबे करी बहिनी अब इनका। ठीक बा जीजी, ये दू चार टमाटर के चटनी बनाई ले, बस ये भाई खाई ले। तो चला तो जीजी खेतवा में भाई आवत हैं, तुराई लिए भाई, कौनो बात नहीं ना, तुराई लिए भाई। आ हमारे माई के जीजी बहुत ढेर के टमाटर बोए हैं, 5 बीघा टमाटर, 5 बीघा टमाटर भाई, खूब बड़ा बड़ा ऐसे बाटे, खूब बढ़िया पाक बाटे। तो माई हमारी कहत रही कि टमाटरवा कुछ कमे बिकात है, चाहे तो भाई शादी बियाह है ये नहीं ना। तो हम कहन माई भाई नहीं बिकात बा, जब कम बिकात बा, टमाटरवा हमका पहुँचाए दे भैया से, हमारे खिया पहुँचाए दे, हम टमाटर वमाटर हमका बहुत पसंद रहत है। चटनियो खाई थी, टमाटर के गलका खाई थी, और हमें सब्जियों में नीक लागत टमाटरवा, कच्चा खाई ली थी नमक लगाए के, बहुत अच्छा लागत हमका टमाटर जिज्जी। हाँ तो हे भैया, भाभी हो, चाची हो, जिज्जी हो, बच्ची जे वीडियो देखत हुआ, आज के वीडियो हमारे यहीं तक का बात है। अब मिला जाए अगले वीडियो में। हाँ तो जे वीडियो देखत हुआ, हाँ तो सबका जय राम जी की, जय राम जी की। अब मिलब हम कुछ देर के बाद।